ओ कबूतरा, तुहें हम सावधानी समझायन कि कितौ लाते से मारो ना, और लाते से मारे के होए तो पायल उतार के मारो। पूरे घर भरे के लड़के हमें पदियावे चालू कर दे हैं। गाँव भरे में बदनाम होइ गए। 3 महीना तुहें आए भाई, 3 महीना में मार के हमारी इज्जत एकदम कचरा होइ गए भाई। हैं? जैसा है तुहें मारे पीटे के शौक है, कमरा के अंदर मारा थी तो तू ही जानो। गौवा भरे में काहे तमाशा हमार बनाए देत बाटी तू एकदम से। अब तोरे घर वालन का काव कही, सारे भूजा छोर, एक ठो अंगूठी दिए तो उनके परान निकल गए, तुहें पायल दे जाओ, घुंघरू लागे वो महान। ई जान लियो कबूतरा, बर्दाश्त नहीं करब हम, भाग जाब घर द्वार छोड़ के, तोहार यही मेर हरकत रही गए तो। अरे हमारी इज्जत तोहरे झूलती रही, हम नहीं जान कितना इज्जतदार तू बाटे, तोहरे घटियाही कौनो सीमा नहीं, झूठे थोड़ा तुहें कुछ मारी था हम। अब गाँव भरे का जनावे खातिर हम मरते हैं कि गाँव भरे का जाने तू कूटा जात है, समझो? अब हमरे घर वालन के खिलाफ यक्का शब्द सुनब नहीं, दोबारा ना बोल दिहो, नहीं तो यहीं अब चालू हो जाई तोहार कुटाई। एक बात और सुन लियो अच्छी तरीके से, भागे वागे धमकी हमें दिहो ना, धरती छुअत पर जाए तुहे खत्ती, जानो? कौनो दुनिया कोना नहीं जहाँ तू जाए कर रह लेबो सुकून से। हे भगवान, हे दैव, हम का करी, कहाँ चला जाई? ये मेहररुआ दिया था, यही में हरकत दादा। नहीं, केराई लाल भैया, घबराओ ना, घबराए जरूरत नहीं है, तू कुछ नहीं कर सकते हो। बियाह होए के बाद में जैसे मेहरारू आई, ओकरे बाद तोहरे बस का कुछ हइये नहीं है। अरे, रिमोट तो टीवी के बदली न पइबो, और का कर पइबो? यही से शांतिपूर्वक संतोख मार के प्रेम से रहो। जानो, यही नाते मनई बियाह गवन होत है कि तनिका उ काबू में रहे। देख लियो गौवा में घूम के, जे दू चार जने रंडुआ है निर्बसिया, जेकर बियाह गवन नाई भवन का हरकत देख लेबो तो तोहरे समझ में आ जाई। यका कुल सोच विचार के काम करो। पहली बात तो यस नौबत आवे न दियो कि मारपीट होए, और दूसरी चीज जब नौबत आइन जाए मारपीट का तो चुप्पे संतोख मार के बैठ जावा करो। ऐसे का होई कि मारे वाले का थोड़ बहुत दरिया आ जावा करी, जानो। शांत रहो, कुछ तोहरे बस का अब है नाई। बियाहवा के पहिले केतना बड़ा तू चीता रहे होई, लेकिन बियाहवा के बदिया तोहरे बस का अब कुछ नाई है। हाँ, हाँ, केराईलाल भैया, एकदम सही कहत बाटे पलई काका। जैसे इनके बतिया में तुहें तनिक जब शंका होए, जैसे बियाह गवन नाई के हैं, निर्बसिया हैं, और दूसरी चीज है, संन्यास ले ले रहे बचपन में हियाँ। तो इनके बतिया जब तू ना मानो, तो हमार बतिया तू मान लियो। हमें बहुत लंबा चौड़ा अनुभव है। बियाहवा के पहलवा हम बहुत खतरनाक मनई रहन, बहुत ढेर खतरनाक। लेकिन भैया, बियाह भय के बाद में हमसे सोझ मनई पूरे गाँव में हेर डरबो न मिली। कारण यह है, सोझाई न करबो, गुजर बसर होबे न करी। सांप होत है जौन, वो दुनिया में केतनो फुफकरें, केतनो वो खतरनाक जहरीला हुए, एकदम जंडाइल, लेकिन भैया, अपने बिल में सोझे हलक परत है वन्हे। वही में जान लियो, घर के अंदर प्रेम से हर चीज संतोष कई के, एकदम मुँह बंद कई के रहबो तब गुजर बसर होई, नाई तो बहुत ज्यादा दिक्कत में आ जाबो। मेहररुअन के बड़ी सुनवाई है हर ओर, चाहे जहाँ चला जाबो, पुलिस थाना, कोर्ट कचहरी, समाज दुनिया, हर जगह मेहररुअन का ज्यादा प्राथमिकता दई जात है भैया। यही लिए तू आपन तो हसब हैसियत भुलाए जाओ, यही में गनीमत है। हम नाई जान पाएन ना, यका नाई जानत रहेन, नाई सारे हमहू संन्यास लइ लेइत, साधु होइ जाइत हम। चुप रह ना, जबान खींच के हाथन धर दिया। साधु होई है, साधु ना सवाधु होते हो तू, घटिया आदमी। चुप्पे चलो घरे, नहाए धोए बैठो प्रेम से महारे परिया, यहर वहर भटकत न देख लेई तुहे हम।